अरे दुलहिन, ए दुलहिन, अरे बहिनी, हम जात हई बजारे, आज सब्जी आने, कुछु बाय नाय। आ तोहरे जौन है बुढ़ऊ से कहन कि सब्जी उब्जी लाए के धई जा, तब जौन है कहूँ क बहरिया निकसा, चौराहे बाजी करा। लेकिन हमरे कहे सुने में केहू हइये नाय ना, हमार कुछु चलत है, हमार कुछु चलत अलत ही नाय। त दुलहिन हो, सुनती हुआ तो हम जौन है जात हई सब्जी आने ललका दखिनहा के साथे, जानिउ। आ तहार अम्मो कहे रही ही कि ले चलू बहिनी, जौन है समधिन हमका बजरिया अपन गाँव के टहराए लायू। समधिन बहिनी, तुहू तैयारी भय हुआ तो बहिनी निकसा, जानिउ, नहीं बड़ी बेरी होइ जाए। सब्जी जात है सब छाटी, निकुई निकुई सब्जिया सब बिकी जात है। लेनी जौन है, उहे छटुई छटुई सब्जिया बचत है जौन है। तो समधिन बहिनी तैयार भय हुआ तू, तो हाली हाली निकर तू, जानिउ, और लुगा उगा बहिनी पहिन के चलू, नहीं जौन है बजारे में हमरे यारी पवस्त के सबही रहत, हमार बड़ी बदनामी होई। हाँ, तो भैया बाबू लोग, आज जात हई अपनी समधिनिया के लइके बजार। हमरे मंगल बजार ही लागत है, यहीं हमरे गाँव के नियरन लागत है। तो बड़ी नीक नीक सब्जी आवत है, ताजी ताजी बढ़िया, तो ताजी सब्जी मिल जात है। हाँ, लेनी जब सौकेरे चली जावे तो नीक नीक सब्जिया पाए जावे, आ नाही तो भैया ना बजरिया में सब सब्जिये छँटि जात ही। हमरे समधिन आई हैं एशिया से, तो तोहरे सब तो पिछले वीडियो में देखे रहे, हमरे समधिन एशिया से आई हैं, कितनी निक सुंदर हमार समधिन है। खाली वह अखिया बड़ाइल बड़ाइल है, बड़ाइल के ना, बाकी हमरे समधिनिया में कोनो कमी ना है ना। हमार समधिनिया है भैया, जनता यहाँ, अरे, मतलब माल पानी से हजो हज जिया है, तो कोनो बस दिक्कत पानी ना होती है। हमका चाहे जय रोज रहे, हमें कोनो दिक्कत ही ना है ना भैया। जानता है, तो वह यार लइके जात ही, हम कहें चली इसे समधिन टहराए लाई, और ललको दखिनहा जात रही, तो हम कहें चली इसे सब्जिया हमहू आने आई। तो भैया चला ठीक है, और चला फिर तो सबका दोहा इसे सुनाए दी, सुन लिया जा। और ओकी बाद में हे भैया वीडियो ना लाइक कर दिया जाए, आए। और वीडियो ना अगर नीक लागे तो चैनल को जौन हमरे सब्सक्राइब कर दे। वीडियो ना अगर खूब पसंद आई जाए तोहरे सबका, तो वीडियो ना ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर कर दे। हम नात मात तो तोहरे सबके होबे करिए, ऐसा नहीं ना कि भैया तोहरे सबके नात मात नहीं ना, लेकिन वीडियो ना शेयर नहीं करत जाता, देख लिया जाता है, तो वीडियो ना शेयर कर दिया करा। चलो फिर एक ठे दोहा सुना दी, और वीडियो में भाई पूरा बना रहा, वही अगवा बहुत मस्त कॉमेडी है जाने। अब अपने अवधी भाषा के भैया बढ़ावे के ना वीडियो शेयर करे के पड़े, आप सबका सहयोग करे के पड़े भाई। सपोर्ट न करत जाबा भैया तो हम केतनो मेहनत कर दी, हम जान लिया यहीं के यहीं रह जाबे भैया, कहूँ आगे आगे न बढ़ पावे भैया। तो भैया हमरो जौन है, हमहू के आगे बढ़ावत जा जौन है, तनी हमरो भैया नाव जौन है बाजे, हमहू अपने ससुरे नैहरे में हमरो तनिका भैया इज्जत पानी बढ़े जौन है। लेनी जो आप सब बढ़ावा जइहे तबे तो हमारी इज्जत पानी है, नहीं तो भैया जौन है जानते हैं आजकल मेहररुअन का के पूछत, केहू कहूँ भैया कहूँ पूछत उछत नहीं ना, कौनो इज्जत पानी रहे भैया, जानते हैं। तो अच्छा चला भैया दोहा सुन लिया जा, बड़ी तो सबका इंतजार कराए देहन दोहा सुनावे। जैसा भोजन खाइए तैसा ही मन होय, जैसा पानी पीजिए तैसी बानी होय। तो चला भैया, एक ठे और सुन ले जा। कबीरा लोहा एक है, गढ़ने में है फेर, ताही का बख्तर बने, ताही की शमशीर। तो भैया, अर्थवा न बतउबे इतना तो जौन है हमार सब भैया बहिनी पढ़ा लिखा है यहाँ। अर्थवा भैया जौन है तोरे सब बतावत जाए कुछ कमेंटो वमेंटो में है, लेनी जौन है। पहिले पढ़े वढ़े रहन भैया तो ढेर चीज भुलाए गए जाना, लेकिन हमका दोहा पढ़े में भैया बहुत नीक लागत, कबीर दास के, सूरदास के। तो भैया हम जब नवे दसवें में रहन ना तो हमें दोहा बहुत अच्छा लागत रहा पढ़े में, बहुत मजा आवत रही पढ़े में। लेकिन तब भैया उमरिया कम रही, अर्थवा कम समझ में आवत रहा, अब तो भैया थोड़ बहुत समझ में आवत है। तो भैया जौन है बहिनो हम दोहा वोहा जो खाली टाइम पाई थी तो अपन पढ़ ली थी। है लेनी केहू के लगे भैया प्रवचन करे से का अच्छा है, अपन थोड़ बहुत पढ़ लिख लिए। है, चला भैया फिर जौन है चली बजारे, नहीं कहबा जौन है मोटका बहिनी हमरे बतियाते नहीं है यहीं खड़ी होई के दुआरवा पे। तो भैया चलत ही चलत जा, फिर तोहरे सब आवत जा। समधिन के अपने गोहराए ली एकदम, समधिन, ए समधिन, निकरा भाई हाली। अरे समधिन, आज तो तू बहुत नीक लागत है, बहुत सुंदर लौकत है। यह बजरिया देख लिया हमरे हियाँ की है मंगर बाजार या बहिनी। अरे समधिन जी, आपके यहाँ की बाजार तो बहुत अच्छी लगी मुझे, ये मार्केट बहुत पसंद आई। वेरी नाइस, वेरी नाइस समधिन जी, वेरी नाइस, बहुत अच्छी मार्केट है। चलिए सब्जी ले लेते हैं। आपके यहाँ गोभी कितनी अच्छी है, बहुत सुंदर गोभी, टमाटर, गाजर और हरी सब्जियाँ आपके यहाँ भी मिल जाती हैं। अदरक है और वो मटर भी है, सारी सब्जियाँ हैं। तो चलो यहीं से इकट्ठे ही सब्जियाँ ले लेते हैं, क्यों हमें बार बार किसी और भी दुकान नहीं जाना पड़ेगा, है ना समधन जी? हाँ हाँ बहिनी, हाँ हाँ, फुरे कहत हिया, लेकिन अरे जीजी, अरे बहिनी, दखिनहा देखत हिया, मोटका जीजी आपन समधिन लइके आई ही, ऐसा ही माल पानी से एकदम आपन एक्को खर्च नाहीं करती। सगरा माल पानी वह समधिनिये इनके चलावत है, पूरे घरे के इनके खर्चा वहन करती है। हाँ, देखा रानी, सही कहती है ललका जिज्जी, पूरा एकदम। यनके खाए के जब से आई है, यनके समधिन ढक्का हो, खाली बड़ई लसन के अँखिए है बस। देखई में थोड़ी फुहरी लागत है। और ललका जिज्जी है, जान लिया, देखत बनत है, बतावत ना, मोटका जिज्जी ऐसा है, जान लिया, बहुत खुश रहत ही, बहुत खुश। समधिनिया जो कहूँ एक आध महीना रुकी गए, तब तो जान लिया बड़की जिज्जी के एकदम से जान लिया कि पूरा दसो अंगुरी यनके घिया में बूड़ी है शायद। हाँ, बहिनी फुरे कहती है, अपने सबके तो केहू यस नाता वाता ना है ना कि आए के हफ्ता 10 दिन के टिकी जाए। जे सारे के नाता वाता है ना, सब जान लिया कि खाइन वाले हैं, सबके वैसन कंगाली धाई रहत है। वही माए के अपने सबके मूड़े पर और भीड़ लगात है। मोटका जिज्जी के जतना नात भात है, के नैहरे इनके बहिनियौरे, इनके समधिन, इनके किस्मतिये ऐसे बा भतार काटो के कि जान है सब मोट मोट नात बात पाए हैं। लनी का करे हो, चल बहिनी सब्जी ले आई, सब्जी ले लिया जाए, मोटका जिज्जी सोचिहैं का जनी का दखिनाही ललकी बतलाती हैं। अरे जीजी, हाँ समधिन तो भाई हमरे बड़ी सुंदर लागत हैं। आज कतरी नीक सूती वोती पहिर के आई हैं, बहुत सुंदर लुगा है इनके। हाँ बहिनी, हम कहेन है कि चलती यहाँ तो हमरे भाई चौराहे के पर के बाजार आटे गाँव गँवाई के, और जौन है लुगा उगा पहन के चलिहैं तो भले रहे, लेकिन बहिनी एक बात यह, हमार समधिन भाई बहुत बात माना थी, इज्जत पानी के बड़ा ध्यान रखा थी जौन है। कहा थी वहीं अपने गाँव के बजरिया ठहरा दिया, हम कहेन चला सब्जिया हमका लिए जाए, इनका है जनती नहीं है तोरे बड़े जने कोनो मतलब ही ना रहा। हम कहेन लिए चला इनका है तो चला जौन है अपन ऐसे सब्जी उब्जी ले लेबे, वैसे वो अपन टहर घूमी लइहैं मनी। हाँ लनी, लेकिन बहिनी हो क्या सब्जिया वाला बैठा है ना, भला कहाँ गवा सब्जिया वाला हो? अरे कहो कहो भाई, तोहरे सब कब से भीड़ लगाए हो हमरे दुकानी पे? का चाही भाई तोहरे सब का है? माता जी बहन जी बतावत जा भाई, तोहरे सबका का चाही जौन है? अरे वाह भाई वाह, भगवती काटू कहत हा माता जी बहन जी, तुमका आपन उमिर के लिहाज नाही बाटे चंडुलाहू, मारत तहा चुंडवा ना फाटी जाए। या माई तुमका लई जाए भल बनी, तुमका देखात नाही ना। एक ठो हमरे पीछे नात वात रिश्तेदार लइके आई है, और तुमका जौन है माता जी बहन जी देखात ही, तो पहिले अपने उमिर के लिहाज करा, अपने उमिर के तुमका तनिको लिहाज नाही ना। आ दुकानी पे का भीरी लगाए है, कब से तो हमरे सब तोहरे इंतजार में है। अब्बे हम चली जात तोहर सब्जियो न बिके, समझा कि नाही? यानी के दुकानी पे ही, यानी के देखा तू कहाँ गए रहा पहले भगवती काटू, इतनी देर से तोहर इंतजार हम करती, पहले तू बतावा तू कहाँ गए रहा? अरे मोटका बहिनी, काव बताई बहिनी, अब काव कहबे करी, बड़ी लिहाज लागत यह, शर्म लिहाज के बात यह, लेकिन चला पूछत यह तो बताइ दियत ही। अब ई बतावा का केहू दुकान कई लिही सबेरे आए के भिनौखे से कोहरा म दुकान खोले है, बैठा है, चाहे सब्जी बिके या ना बिके, लेकिन अब का भाई मुतास हगास तो लगबे करे, अब कुल्ला फराकत तो कई के आए ही, लेकिन भाई पेशाब लाग गए तो चला गयन करे, अब का उहो करे न जाई? अरे हे जिज्जी हे, तब तो ऐसे सब्जिया ना लिहू जिज्जी, हथवा मथवा ना धोए हुए ई भवानी चिचुअरा जिज्जी, वैसे मुते बाय वैसे वही हथवा सब्जिया दे दे जिज्जी, मुतना है हथवा रे हमारे जिज्जी, छी, छी, छी। हाँ, हाँ, समधन जी भाई, ये टॉयलेट गया था और ये उसी हाथ से फिर दे देगा। इसने बोतल वगैरह में पानी भी नहीं रख रखा है कि अपना इसने हैंड वॉश किया हो। और चलिए ना समधन जी, इसकी दुकान से हम लोग सब्जी नहीं लेंगे। छी, छी, छी। ललका जिज्जी सही कह रही हैं, बिल्कुल राइट कह रही हैं। पहिले तो ई बतावा, तू चुंडाहू, टकलाहू, मुंडाहू, तुमका काव हम कही, तू हमका माता जी कहत हा, पहिले तू अपन उमिर देख लिया, ओकरे बाद हमका बोला। तुमका उमर और लिहाज मनई के देह दशा शरीर देख के तोहरे कुछ अक्को बात समझ में ना आवत, केका काव कही, केका काव ना कही। इतनी उमर के तू मने पहुँच गया, 60-70 साल के होइ गया, तोहरे अबहीं तक बोले के अकिल नाही आई और खोले यहाँ तू सब्जी के दुकान बिजनेस किहे। मने ई बतावा, बोतल ओतल में पानी वानी लेहे रहे कि ना, हाथ हाथ मटियाए रहे कि ना? हैं, लेनी जौन है, देखता हमरे सब भाई जौन है, हमारे सखी वसखी सब घिनाती है, हमारे समधिन घिनाती है, फिर भाई तोहार सब्जी उब्जी लिया बना हमरे सब। अरे जा मोटका बहिनी, जस कहत यहाँ तू, हम वह नलकवा बाय वहीं जौन है उनके, अरे काव कहत ही उनका जौन है, वह जौन है मने उनके नवे ना हमरे याद आवत है, काव बताई उनका, अरे छेदी काका, छेदी काका, उनके नला वहीं बाय ना, वहीं चौराहे पे उनके घरा बाय, नला बाय, तो मने वहीं पिछोरवा से होई के तो हथवा जौन है धोए के तब आयन है। जा मोटका जिज्जी काव बताई तुहका, लेकिन हमें तो उमरिया के लिहाज कहत यह, लेकिन तुहू रह गयू निसढ़रीनी। काव कहत हा तू भगवती काटू, हैं? काव कहत हा तू? हमरे मोटका जिज्जी का निसढ़रिन कहत हा, उठा के पटक दिया तू का मरिन जाबा। जौन तारी मछिया है ना, मछिया तोहार जौन है दयू के दाढ़ी बनाए देबे का, तू जानी ले हा, रखिया लगाए के तोहार जिभिया हम बहरवा कह दिया भाई, हम ये के जो तू हमरे मोटका जिज्जी के बोला तो। अरे भागा बहिनी, छिनारा बहिनी, तुहूँ गजब यहाँ है, नहीं तो जौन है गजब के बोलत यहाँ तू। बतावा जौन है इनका काव कही, इनका माता जी कहेन तो इनका बुरा लाग गा, इनका जौन है मोटका बहिनी कहत ही तो इनका बुरा लाग गा, अब का इनका नातिन कही, बिटिया कही तो इनका नीक लागे। ए हैया काटू भगवती कटो, तू का भगवती माई लूट के लइके चली जाए, तुमका जौन है डिहवा काली चला जा तू। दहिजरू के पूत जवन है, दहिजरा के नाती। का हैयवा पकड़ लिहे, ये कहत है कि जौन है छिनारा बहिनी, तोहरे बोले वोले क अकिल है कि ना? अक्को क्लास, अक्को कक्षा पढ़े है कि ना पढ़े है? अक्को कक्षा तू ना पढ़े है? तोहरे ये बोले क तमीज है, हैं? सोझे तू दीदी बहिनी कह दिया हमरे सबका। का बा छिनारा बहिनी, तोहरे अक्को बोले क अकिल है कि नहीं? गारी के शब्द तू इस्तेमाल करत है, हैं? तोहर अबे जिभिया हम खींच के ना बहरवा के कह दिया, समझा कि ना? सब्जी उब्जी लिए तोहार ना सब सगरो बही छितरा के तोहार चली जावे, सब सगरो सब्जी तोहार कचरी डरउबे। हे जीजी, हे जीजी, इनके हियाँ से चलो जीजी, चलो जीजी, चला, चला, चला। इनके हियाँ से कल्ले में निकर चला जीजी, और समधिन जी तुहूँ चला हियाँ से। हियाँ अक्को मिनट हियाँ रुके के नाही ना, इनके हियाँ सब्जी लेके नाही ना। इनके साग सब्जी सब बिक गए। जो एक्को कक्षा है पढ़े ना ना, इनके बोले क अकिल ना ना, तो हियाँ से जीजी हियाँ से चला, चला जी, मोटका जीजी, बड़की जीजी चला, तोरे हाथ जोड़त है, मोर जीजी हियाँ से चली चला। अरे बहिनी, तोरे सबके हाथ जोड़ी माफी मांगत हई अपने हम गलती के। चला तोरे सबके जौन कहबू उहे कहब, बिटिया कहब, नातिन कहब, जौन कहबू उहे कहब, बहिनी कहब, दीदी कहब, जौन हमसे गलती होई गई हुए माफ कर दिया। लेकिन जौन कहा दिया हम अक्को कक्षा ना पढ़े हई, हम एक कक्षा, दुई कक्षा, तीन कक्षा, चार कक्षा, पाँच कक्षा, 10 कक्षा, आठ कक्षा, अक्को कक्षा ना पढ़े हई। हमार बहिनी, हमार अम्मा बाबू बचपन में गुजर गए रहे। ए सब्जी बेच के हम आपन खर्चा पानी, जो अपन जीवन देखत हई। दुइ ठो लड़का जियावत हई, जो हमरे से दुकानिया से चली जात हई ऐसे। हमार दुइ ठो के दारे कहाँ से पढ़िए लिखिए, कहाँ से उनके पेटवा पालब? हे हमर बहिनी, हाथ जोड़त हई, हाथ जोड़त हई बहिनी, दीदी, तोरे चाची, काकी, माई जवन लागत हुआ, हमरे दुकानिया से सब्जिया ले ले, यस खाली हाथ ना जा, हमार ग्राहक ना लौटी जाए हमरे दुकानी से। अरे मोरी बड़के बहिनी, आपन कृपा बनावा बड़के बहिनी, तोर नावा बहुत बिकत है। अरे समधिन जी, ले लीजिए, ऐसे किसी को दुकान से नहीं जाते हैं। देखिए ना, बेचारा रो रहा है, अपनी गलती की माफी भी मांग रहा है, सो इसको माफ कर देते हैं, ऐसे नहीं करते हैं। सुनिए ना समधिन जी, ले लीजिए ना, ऐसे नहीं करते हैं, ऐसे किसी को सताते नहीं हैं, गरीबों पे दया करनी चाहिए। ये भी बेचारा ठंडी में परेशान हो रहा है सुबह से आकर के, और अपने बच्चों के लिए अपना पेट पाल रहा है, तो ऐसे नहीं करते हैं समधिन जी, ले लीजिए। चला समधिन, जो तू कहत यहाँ तो लइ लियत ही, और इनके जुबानी से, इनके सहूरे से, इनके बात व्यवहार से तो सब्जी लेवइया नाय रहन है, हम आने दुकाने लइ लीत, लेकिन जो कहत यहाँ तो चला लइ लियत ही, तोहर बात मानी जात ही। चला बहिनी, ले लेबू। अरे समधिन जी हुए, अरे हमार हाथ जोड़ के प्रणाम, हमार पाँव लागी समधिन जी, आपन कृपा हमरे ऊपर बनायू। बड़की जिज्जी कहनवा मानी गई, कहनवा माना बड़की जिज्जी, भैया के ऊपर दया करा हे बड़की जिज्जी, भैया के ऊपर दया करा, आपन कृपा बनावा बहिनी, भैया के सब्जिया बिकवावा बहिनी, आपन कृपा बनावा बहिनी, भैया के अपने बिजनेसवा बढ़ावा बहिनी। आहा। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो अगर पसंद आया होगा तो वीडियो को लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा चैनल पे अगर पहली बार आए हैं तो। और ऐसे ही मस्त मस्त अच्छी अच्छी कॉमेडी वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी देखते रहिए। और हाँ दोस्तों, अगर आज आप लोगों के आसपास भी ऐसे ही कोई सब्जी वाला है तो प्लीज आप लोग उसके साथ ऐसा व्यवहार ना करें और उसकी सब्जी जरूर खरीदें। हर कोई इंसान मेहनत कर रहा है अपना पेट पालने के लिए, तो दूर जाने से अच्छा अपने गांव के लोगों की मदद करिए, ज़रूरतमंद लोगों की, और उनके यहाँ से साग सब्जी अपना खरीदते रहिए और अपना घर भी चलाते रहिए। तो चलिए, अगर आज की वीडियो पसंद आई होगी तो प्लीज लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और हाँ दोस्तों, अपने जीवन में स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और खुश रहिए और देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा अपने रिश्ते और नातेदारी में शेयर करिए। तो चलिए, बाय बाय, मिलेंगे अगले वीडियो में। Take care.